समधिन, हम रड़ुआ हन। अच्छा। ओहो, रड़ुआ नाहीं, वका समधी, वका विधवा कहत है, विधवा। अच्छा, वह जौन कहले वह। हाँ, हाँ, ठीक है समधी जी, वकर चिंता तू ना करो, हम 15 दिन में भेज देब बिटिया के तोहरे। बस खाली रेडी रखो कि हमरे आई सौकेरे हमरन के लौटे के, गड़िया वाले कहूँ जाक है। ठीक है, ठीक है, ठीक है। ए मजनू क अम्मा। हाँ, का हुआ? बताओ, अरे का मने बा? तैयार भई, कुल वहाँ रेडी है, व्यवस्था कर चुके हैं तो सब। गड़िया वड़िया वाले आए कि नहीं? आवते है गड़िया वाला। मजनुआ कहाँ है? अंदरवा है मजनुआ। अच्छा, अच्छा, हमार रुमाल लइके आओ, हम बलाइत है। ए मजनू। बे, कौन है बे? का बप्पा चिल्लात हो? अरे चिल्ला कहत हो, मने दिन कहाँ से कहाँ चला गया, 1 बज गया, कब लौटबो? अरे चला रहन, कपड़ा लत्ता पहने रहन, और का? नहीं, नहीं, जल्दी से रेडी हो, देखो वो गाड़ी वाला आई गए हो, देखो गाड़ी लगाए है, चलो फटाक से बैठो, सौकेरे लौट आवा जब। ठीक है, चलो तू, हम आइत है। हाँ, जल्दी सेंट से मार ली। जल्दी से आओ, जल्दी से। ठीक है, चलो हो, लाओ रुमाल लाओ हमार, चलो। सामान वामान रख गए गड़िया में? हाँ, गाड़ी में सामान रखा है। पप्पा। हाँ बाबू। अरे ये क्या है? काहे खड़खड़ात है वो? अरे रोडवा खड़खड़ाई नाहीं, जब ले आए हो थ्री व्हीलर, हैं? मने तुहा बोलेरो नहीं बनावे लायक रहा, बेइज्जत कराए दियो गए रहन। वाके वाले का सोचे रहे हैं ससुररिया वाले तोरे? का सोची है ससुररिया वाले हो, कहूँ बारात लेके गए ना? बारात लेके नाहीं गए रहे तो मने 200-300, 400 का फर्क रहा था बोलेरो में, और ले गए रहे थ्री व्हीलर। बुढ़ऊ हमरे का कहा? अरे बुढ़ऊ कहा रहे, 15 दिन में पठाई दिया बिटिया के हमरे, तो मने 4 महीना पे तो भेजिन है, और अब चली 15 दिन में पठाई दिया इनके बिटिया का। अरे चलो देखा जाए, जे सोई जे भेजा जे उनके कहीं भेजबो। हाँ चलो ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहे हैं? आए ना ये लोग का भवा, बड़ा देर लगाए दिहिन। आइ गए, आइ गए। जय राम, जय राम, जय राम, जय राम। नमस्ते समधिन, नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। पाए लगी। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। और भले रहे? हाँ, हाँ, हाँ। आवे आवे में कौनो दिक्कत? ना, ना, दिक्कत ना है, तोहरे इलाके के रास्ता है भाई, नाहीं सही है। रास्ता तो अब नेता लोगन का कमी है, का करी। बैठो आराम से। ए बहिनी, बहिनी, जलेबिया, अरे पानी धानी ले आओ, आइ गए मेहमान। और बैठा बैठा होई गए? हाँ, हाँ, बैठाई गए, बैठाई गए बहुत आराम से। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, चलो ठीक है। आप हुआँ बैठाई गए? हाँ, हाँ, हमरहू बैठा होई गए, लेकिन खर बहुत लाग गए है समधी, कुछ समझ में नहीं आवत है कि का करे। ये तो भाई दोनों परानी निराय लो, अभी समधिन जवाना ही, कौन दिक्कत है? नहीं, नहीं, सही कहा था, लेकिन वो कहाँ खेते बारी वही नहीं करे दी थन उन्हें। अच्छा समधी, एक ठो बात पूछी? पूछो, पूछो। तनी मुड़वा हियाँ लाओ बताई। ई बताओ, ये तोहार पहिले मेहरारू हुए कि मने दूसर ऊसर करे रहे हो? मने ऐसन है कि मैं वहीं एक से एक क्रीम लाए लाए लगा देथन, तब काजू अस बनी ही। भाई, ऐसन समधिन का जरूरत रहा। अच्छा ठीक है, हेलो, हेलो, समधिन। हाँ। अरे लियो पानी पियो। हाँ, समधिन, आपो लियो, आपो लियो। हाँ, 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 ले चल। हाँ, भैया, भैया। हाँ, लियो, लियो। अपना लियो, अपना पियो। अरे हम पियन, हम पिया हन, हम भिन्नावल पनिया पीत हैं। अच्छा ठीक है, बिटिया के कह दो तैयार हुए, अब फटाफट निकला जा, संझा हुआ था वहीं डबरो के जाके कहूँ सट्टा पे। अच्छा, अच्छा, ठीक है, हम बताई थे, तुरंत बताई थे, ई लागे। या बहिनी, तैयार तो भिन्नहवे से ही। अच्छा। बस खाली बैग उठा के चल दे। हाँ, तो कह दो बैग वैग लावे। हाँ, तो आप लोग पनिया पियो, बस तुरंते निकारी थे। ठीक। बहिनी, बैग वैग आपन संभाल ले और चल जा। हे अम्मा। हाँ बाबू। पनिया उठाओ, वहाँ धरे इतना दूरे। अरे हम दीत अरे, है, अरे, दीत है। तो हम दीत अरे है। नहीं, अरे हम दीत अरे नहीं, अरे ना, अरे नहीं। कष्ट तू का नहीं करे। अरे नहीं, नहीं, तू का कष्ट नहीं करे। अरे अब्बा जी, जाए दादा। अरे हम पिवाई थे ना, इतना दूर से चल के आए ही, अब तू देबो पानी उठाए तो हमें नीक नाहीं न लागी। अच्छा, तो तोहरे खाली घर हुआ, हमार घर नाहीं हुआ है? ओहो, हम तो कही थे तोहार घर होबे करे, हमार बिटिया जाती तोहरे खिया रहा, तू यहीं रहा हमरे लगे। तो अपने उनका भेज दो, हमरे घर चली जाए। समधिन, हम रड़ुआ हन। अच्छा। ओहो, रड़ुआ नाहीं, वका समधी, वका विधवा कहत है, विधवा। अच्छा, वह, जौन कहले वह। हाँ, मने रड़ुआ होते तो तोहरे बिटिया ऐसे रहती। हाँ, बात तो सही है। अच्छा, ठीक है, ठीक है, पानी वानी पियो। हाँ, हाँ, बुलाओ, ठीक है, तब बिटिया के बुलाई थे। हाँ। ए बहिनी, बहिनी, अरे आओ, अब जाओ, अब देर ना करो, नहीं तो ड्राइवर जो है गुस्साई। आओ, तब जाओ और का। हाँ, ठीक है, चलो। ठीक, ठीक, ठीक। ठीक। जय राम, जय राम, जय राम। ठीक है, जय राम। खुश रहो, खुश रहो। जय राम, जय राम, जय राम। अबे साले। अरे दादा रे दादा, हथवा, हथवा। क्या जमाना आइ गए। देखत हो पतुआ अब सलवार समीज में विदा कइ देत हैं कलयुग में। हाँ, चलो। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। का करी, अम्मन लाग है, मन में लगतो ना है। बहिरवा त बूढ़ा बुढ़ऊ बैठा ही हैं। कहूँ हमरे एक जने जान गए कि हम गुटखा खाई थे ना, तो खटिया खाली बिस्तरा गोल कइ दिहे जो पर नहीं। पैसो नहीं रखे न एको रुपया। जाई देखी के जाने पैंटे में उनके हुए। बे कौन है बे? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहूँ केउ बैठा ना हो, पकड़ ओकर ना। हे भगवान, बचाई लिहो। लागत है ना रखे पैसा वैसा का। अरे बाबा! 400 रुपया गुटखा खावे, पैंटे ले जाते घर में रख दिया भाई। अरे मजनू बाबू आयो हो। ए मजनू बाबू। का हो भैया? भौजी, मजनू बाबू कहाँ गए? अरे कहूँ गए घूमे। तनी कुदरा चाहत रहा, कुदरवा दे देती। हे भैया, कुदरा दे दे, लेकिन हमारा एक ठो काम कइ दियो। कौन काम भौजी? केहू से बताया ना लेकिन तो। नाहीं, नाहीं बताई, बताओ। खा अपने अम्मा कसम पहले। हम का करे अपने महतारी कसम खाई? अच्छा हे भैया, ना खा, लेकिन एक कमवा कइ देवी। बताओ कौन काम है, करे लायक हुई तो कइ दिया भाई। 10 रुपया तू खाई लिहो। हाँ। और गुटखा लाई दियो। गुटखा? हाँ। ई गुटखा के खात है? ना मजनू भैया खात है गुटखा और ना बरसाती काका गुटखा खात है। के खाई? हमार रिश्तेदार आथे, वही खइहैं। अच्छा ठीक है, हमें लावे के, हम ले आई थे और का। हाँ, ले आओ तो दी कुदरिया। ठीक है। मने मंगाइस होई अपना कत्ती और कहा थी रिश्तेदार कत्ती मंगाए रहे और कौनो रिश्तेदार घरा हइयो ना है, ई हमें देखई में चरसी लागत ही बाबू। हाँ। अरे बाबू, इतना कम उमर में कवन इतना तुहे पैसा ख्वाहिश पेले है कि दुकान खोल बैठे? ए बाबू, गुटखा लाओ तो। बे कौन है बे? गुटखा? ए टिल्लुआ। का हो काका? ई बता कि मने ते गुटखा खाए लागे रे? का हो काका, हम गुटखा खाबे? मने हमरे घरा वाले भी डली नहीं खाते, तू गुटखा के बात करत हो, हाँ? हाँ बाबू, गुटखा उटखा खायो ना। देखो, हमार उतना बड़ा लड़िका होइ गया है, अबहीं तक सुपारी नाहीं दाँते तर दबाइस। हाँ। हम खाई ना हमरे दुलहिन खाए, थोड़ा संस्कार से रहो बाबू। हाँ, वो तो हम जनते हैं कि नाहीं खात हो ना। हाँ। हाँ, वो तो देखाते हैं हम। नहीं, नहीं, तो केकर हुआ है? वह एक जने मंगाए ना, उन्हीं कत्ती लई जाइत है। अच्छा, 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 हाँ। ठीक है, ठीक है, खायो ना बाबू। नहीं, हम का करे खाबे? हाँ, ठीक। चली बाबू, जल्दी जाई बजारे सामान ले। पैंटवा हमार कहाँ के बप्पा, कपड़वा टांगा है। हे, कहाँ है? बहरवा निकर। का हुए? का हुए? हमार ही पैंटवा टांगा रहा का भाई? वोका हम साफ कइ दिहन। साफ कइ दियो? अरे वही पैसा धर रहा, वो तो ना साफ कइ दियो। अरे छाँट के फैलाए दिहन। फैलाए दियो? वही पैसा रखा रहा। पैसा तो हम ना जानी थन। जा लेके आओ पैंट, लेके आओ जल्दी। हो मने पैंटिया में पैसा रहे, साफ कइ दिहन के दिमाग ना है। हाँ लो पैंटवा। लेकिन एक सेकंड। तू तो गया बेटे। इहिम पैसवा रहा ना है पैसवा। तो पैसा हम खाए लेन कहूँ। तो कहाँ चला गया? हमें का पता ही टांगे रहो। का कहे का ना कहे। ठीक है, हलो जाओ रख दियो। और हम जाए थे छत पर जौन सामनवा है ओकर नीचे उतार दी थे इटवा। हाँ ठीक है। ठीक। रुको जरा। गे पक्का पा, आज हम पकड़ी जात न, इतना दहिया हमार कथरी हो जात, का कही। उ लड़कवा पता नहीं कहाँ रहि गए। हेलो भौजी। हे भैया, कहाँ रहि गए रहे हो? अरे वही तोरे बुढ़ऊ मिल गए रहे, वहीं रुक गए रहे। बुढ़ऊ मिल गए रहे? हाँ, वही टंकिया बैठा है। कुछ पूछत तो नहीं रहे? नाही, पूछत तो रहबे की है, लेकिन हम बताए देन दूसरे को हुए। हे भैया, बहुत नीक कर बचाए लियो हमें। 10 रुपया हमहू धइ लिहन है। हाँ, ठीक। 180 रुपया तुम्हें दिहन है। हाँ, हाँ। हाँ, हे अब भैया। कुदरवा लाओ। बहिरवा रखा और चुप्पे से चला जाओ जल्दी से। ठीक है। देख ले तो मरबो करिया। ठीक है, ठीक। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। अबे साले। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये क्या है? चलो। लेकिन एक सेकंड। हे, वैसी का तड़त है रे? ई का हाथ सनकारत है? बप्पा आए रहे? बोलबे कुछ? बैगन। गूंग होइ गए, नाहीं बोल जात है रे। बस, बहुत हो गया। मुँहा खोल, मुँहा खोल। अबे जल्दी बोल, कल कुछ पूछित है? बप्पा आए रहे कि ना आए? ई मूड़ हिलावत है, जान पर गूंग होइ के बगिया के बोलता है, धर दे। बेकार है भैया, मैं तो टूट गया। आज तो हम बच गए ना, कहूँ आस्किया खाए रहन, देख लेते ना तो आज हमें मार डरते। ला, वैसे चढ़ी जाई। हैं? ई गुटका कौन थूके है दादा? ए मजनुआ कम्मा। का चिल्लात हौ, बताओ? का चिल्लाइत है? मने देख, काजे हमरे मोहरो के आखिर थूक दिस, हाँ? कहिया से तू गुटका उटका खाए लागे? अरे हम गुटका खाए लागन, मने जानत है हम सुपारी नहीं कब्बो जिंदगी में खान, तो ये आखिर ताजे ही किया थूक गया, केहू आवा रहा? केहू तो नाहीं आवा रहा, ऐसन तो नाहीं कि अरे का नाम मजनुआ उजनुआ खाए लाग हुए। मजनुआ खा लाग, ए मजनुआ, मजनुआ। अरे चिल्लात का हो, घरा ऊ ना है मजनुआ, ठीक है? आओ चलो बड़की से तनी पूछा जाए। हाँ, चल तो। हाँ। ए बड़की, बड़की, तनी बाहर आओ तो। का है अम्मा? ई बताओ, गुटका उटका खात हू का? अरे अम्मा, तोहर दिमाग खराब है, हम गुटका खाबे, हमरा गुटका से घिना आवत है। अच्छा, ई बताओ कि मने ई मोहरवा भर छिछिया लेदर मने कहाँ के मनई आ कई गई, के मेहमान उहमान आ रहा या गउँवा के आ रहा? हम नाहीं जानित हन बप्पा, सही में। अच्छा, नाहीं जानत हो तब एका पता लगाओ भाई। और लड़के नाहीं खात हैं। का है बप्पा? अरे बाबू, है देख मोहरवा पे कौनो ताजे थूके है, आखिर कहाँ के आदमी शैतान वैतान आ गुटखा खा थूक गए है? हाँ, सही कहा, तो कौनो घर आए रहा रे, हम ना रहन तब? हमें का पता, हम सोवत रहेन तब। सोवत रहे? हाँ। मने तीन तीन चार चार जगह ही थूका हो, देखो इतना कुल हो है, आनिया है, आखिर किए हमरे घर आ खा थूक जात है? हम क्या जानी बप्पा? अच्छा ठीक है बच्चा, तू नाई खातू तो तू जाओ अंदर, लेकिन ध्यान रहे कि कौनो गाँव के आदमी फालतू अगर आवा तो ओकर नाव पूछ के हमें जरूर बतायो। ठीक है बप्पा। ये देखो। ई का हुआ रे? का तो यह हिस गया है, यह तो नाई हुआ कि मतलब यह खात हुआ थी। ई कहाँ रहा? बड़की रे। अब का बा, का कुछ आए बहा दिया तू सब जने? अब का भा? ई का हुआ है? हम्मे का पता ई का हुआ है? तुहे का पता? हाँ। अब उठा के पटक के फितरा जाओ ना, साफ साफ बताई दो ई कहाँ रहा। मने यही के जेबी से निकरा है, यही गिरा है भाई समनवा, और कहा थी हम का जानी कहाँ रहा। ते गुटखा खाते रे? हम ना खाए थे, सही कही था। ना खाते, मुँहा खोल, वही दिन हम का कहा? अरे बाप, बताओ तो, एकर बप्पा पीला पीला है। पीला पीला है। हाँ। ई लागे के बाप के लगे फोन लगाओ, हमरे घर में ई कुल नाई चल पाई। फोन पत्ता लगाओ, नाई जरूर है। एकर बप्पा कह रहे कि हमार बिटिया गाय ही गाय, चल ही लगे। चल, चल, सब चलो, सब चलो। हाँ, चल। बाप रे दादा। अरे कहाँ गए हो समधी? चलो, हाँ। बे, कौन है बे? समधी कहा था? ओ, समधी जी। अरे राम राम समधी जी। राम राम बाद में किहो। आओ, आओ, बैठो। पहले आके बैठो, पहले बैठो। अरे बैठे उठे के नाई है, बैठे उठे वाला काम नाई भा है हमरे साथ। का भाई बताइए? मने कौनी मेर के अपने बिटिया का संस्कार दिहे रहे हो, मने गुटखा खाती। हैं? अल्लाह, तुहू खाई लो। ई धरे रही अपने पल्लू में बांध के, सामने गिरा है। अब पूरा मोहारा छिछिया लेदर थुक थुक किहे ही, और पूछो तो कहा थी पता नहीं मने शैतान आके घरा में थुक जाई। का बच्चा, ये लोग सही कहत हैं का? नाहीं बप्पा, हम सही में नाहीं खाई था। सही में नाहीं खाती हो रे, हियाँ तो नाहीं खात रही समधी जी, तो कैसे हम मान ले? तो कैसे निकले तो उनके? हाँ, मने आखिर ही बताओ कि शैतान आके आस्किया गिराई गवा, यही के पल्लू में की गिरा है। पूरे मोहरवा पर थुक्के उकरे ही, एक दिना गूंग हत बोलल रही, हम अंदाजा लगाए लेकिन लगाए नाहीं पाए ना, आवाज साफे साफ पकड़ी गई। अरे तो भैया, तू कौने हिसाब से बोलत हो कि हमार बिटिया थुकी थी? कौने हिसाब से? हाँ। पूछो अपने बिटिया से पूछो, जितना पैसा धर रहे हैं जेबी में है ना, पूरा पैसा चोराए चोराए इहे करल रही। पूछो अच्छा है, पहले हाथ न लगाओ, हाथ न लगाओ भाई, हमरे सामने कैसे तू हाथ लगाई ना? तो पूछो से। हैं? बहिनी, ई सही सही बताई दे, ते गुटखा खात है कि नाई खात है? देख, हमरे इज्जत के सवाल है। हाँ बप्पा, कब्बो कब्बो खाइ लेत रहे। देखो, देखो, यह सामने अइसन है कि अब हमरे घर में इन कुल नाहीं चल पाई। अब अपन बिटिया अपने घरे राखो भाई, हमरन का छुटकारा दियो, हमरहू चलित है। अरे बैठो, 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 समधी जी बैठो, गुस्साओ ना। कान पकड़े सन, कब्बो ना खाबे। हाँ, देखो कान पकड़त ही, अब आज के बाद गुटखा ना खाई। पकड़े ना काम चली, ठीक है? हमरे घर में केहू जने गुटखा ना खाए। कैसे हुई बताओ? ओहो भैया, हम कही थे कान पकड़त ही, अब माफी मांगत ही, उससे ज्यादा और का फांसी लटकाए दी गुटखा खाए कत्ती? अरे तो कवन भरोसा है, आज माफी मांगिस पकड़ गई, बिहान फिरू खाए लागे चोरी चोरी। गाँव गढ़ी में बदनाम हो जाओ जी हमरे की नाय? हाँ। अम्मा हमार नाय खाती, देखो मुँह। हाँ, हाँ, तब्बे तोहार अम्मा भैया इतना नीक बनी। ऐसा है, ये समधिन, गलती करिस, जवन करिस, अब ओका लई जाओ घरे, माफी मांगत ही, अब गुटखा नाय खाई भाई, हमरो बात मान लो। कौन भरोसा कर ली कि वह नाय खइहैं, ई बताओ? हमरे पीठ पीछे खात रही, उनके पीठ पीछे खात रही, चुप्पे चुप्पे, कौन भरोसा कर ली? अरे तो हमरे ऊपर तो भरोसा करो। ऐसन है समधी, हमार बात कान खोल के सुन ल्यो कि मेहरारू गुटखा खाए के लिए नाहीं बनी ही, मने ई गुटखा मर्दन के लिए बना है। और तोहरे घर के मने बिटिया के ऐसन संस्कार दियो कि गुटखा खाती, अभी हमरे घर में ना चल पाई भाई। अभी हम कौनो हिसाब से विश्वास दिलावे कि आज के बाद हम गुटखा नाहीं खाब, तब हम मानब, तब हम लइ जाब। चोरी लुका खात रही, हमरे घरे हमें नाहीं जानकारी रहा। और गुटखा हम मानी थे केहू के लिए नाहीं बना है, ना मर्द के लिए, ना मेहरारू के लिए। एक नाते तो हमहू नाहीं खाई थे। तो ऐसा करो, अब वो माफी मांगत ही, अब नाहीं खाबो ना बहनी। चलो बप्पा, एका समझाए दो, जब ई छोड़ दी तो हमरे आए। हाँ, हाँ। भाई। ऐसा है बहिनी, मार लिहू ना अपने गोड़े कुदार, अब आज से अपने जिंदगी में लाओ सुधार। और चलो घर में अब आई गई हो तो एक हफ्ता रहो, ओकरे बाद फिर चली जाओ। हाँ, ठीक है बप्पा। हाँ, अब एका त्यागो, एका फेंको बाहर जाए। ठीक, जाओ।